भैया, आज के वीडियो बहुत मजेदार होए वाली बा। भैया, वीडियो पूरा देखा जाए। हाँ, आज भैया हमरे गाँव में बटे वाली बा लेटिंग। अरे वो वाली लेटिंग नहीं यार, ए शौचालय की योजना जौन है ओका। लेकिन भैया, वीडियो में आगे बढ़े से पहले सब जने वीडियो को लाइक कर दिया जाओ, खूब शेयर कर दिया जाओ। और जे भैया अभी तक हमारा नौका चैनल अभी तक सब्सक्राइब ना किया हुआ तो भैया वीडियो नीचे देख लिया, ऐसे लाल लाल भैया एक ठे बटन होए वीडियो के नीचे, ए ललकी बटन का दबाए भैया, और ओकरी बाद घंटी दबाई दिया जाए। ललकी बटन दबाए के बाद भैया घंटी जरूर दबावा जाए, तो जब हम वीडियो डाली तो आप सबके लगे मैसेज पहुंच जाए। ऐसन भैया मस्त मस्त वीडियो आप सबका देखे के मिले। भैया फिर कमेंट वमेंट करके बतावा जा करा भैया वीडियो कैसे लागत है। और भैया वीडियो ना पूरा देखे तब्बे मजा मिले लास्ट में। भाई, इतना दिन होइगा प्रधान बने हमें, लेकिन ससुर अबहीं एको रुपया कमाए नहीं पाएन प्रधानी से। सोचे रहन यार कि एक दो साल में पूरा सूद ब्याज सहित जितना लगाए है सब निकाल लियब, लेकिन ससुर अबहीं तक एको योजना फोजना नहीं पता चलत बिया। लॉकडाउन के चक्कर में सर सब बर्बाद होइ गवा। देखी बीडीओ न के लगा फोनवा लगाई, पता करी ससुर कोई स्कीम फिस्कीम के पैसा पास भवा कि नहीं हमरे गाँव का। हाँ यार, अगर ऐसन चलत रहे तो खर्चा पानी कैसे चले भाई? हम तो रोड पे आई जाब ससुर, भीख मांगे के परे। हेलो, हाँ बीडीओ साहब, और हो का हाल है? अरे मेरा तो मजे में ही चल रहा बनवारी जी, अपना बताइए और क्या हाल है आपका? सारे तोर तो मजे में चलबई करे, सारे चार पांच गांव के सारे प्रधानी पैसा पेलत होबा, कहूँ न कहूँ तो कमीशन होते होए तोर सारे। और हमार का बा सारे, हमार किहाँ वहीं अब कोई योजना फोजना आए बा कि नहीं बताओ? अरे बनवारी जी, ऐसा बात थी कि आपके गांव का जो पैसा था लेटरिन वाला, वो अभी जल्दी ही पास हुआ है, कल की बात है, मैं आपको फ़ोन करके बताने वाला था। अच्छा, लेटरिन वाला योजना पास हो गया हमरे गाँव के? चला ठीक है। हाँ तो बनवारी जी, कमीशन भेज दीजिएगा टाइम से, ठीक है, जितना होगा। अरे सारे तैं टेंशन ना ले, कमीशन तैका मिल ही जाए। हाँ, लेकिन ई लेटरिन फेटरिन से काम चले वाला नहीं ना। और सब योजना जौन होए, खड़ंजा फड़ंजा, नाली नलहा, सब अट्टा पट्टा सट्टा जितना होए, सब योजना लाओ। अरे हमरे गाँव दे जितना योजना रहे उतने पैसवा कमाए मजा आए। एक योजना से का होए वाला बा? अरे अबहीं पूरा हमें अपन खर्चा निकाले के बा, इतना खेत गिरव रखे है सब, अपने मेहरारू का गहना गुरिया सब बा गिरव पे, सब छोड़ावे के बा कि वैसे सारे एक साल बीते वाला बा, देखत है, नहीं तो पता चले कि प्रधान प्रधान बना रही वैसे ससुर, कौनो फायदे नहीं हुए। अरे बनवारी जी, मैं तो कोशिश कर रहा हूँ। अरे इसमें मेरा भी फ़ायदा है बनवारी जी, तो मैं तो कोशिश कर रहा हूँ। अब जल्द ही, यही लॉकडाउन की वजह से, कोरोना की वजह से थोड़ा लेट हो रहा था योजनाएं, अब जल्दी जल्दी आएंगी योजनाएं, फिर तो अपना तो चांदी है। चलिए ठीक है। ठीक है, रख सारे। चला देर आए दुरुस्त आए, कुछ तो आए ससुर। मतलब लेटरिन नहीं लागी बा यार हमरे, हम कहते लेटरिन के जौन योजना होत है वो वाला पैसा आई बा। चला ठीक है, अब लेटरिन के से यार शुरुआत करी, कुछ जेब में भरी तब मजा आवे। आवा, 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 छेदी काका, आवा। और ओ बेटवा बनवारी, नीबी के पेड़े के तरे बैठ के छाता हो। हाँ, छेदी काका, आवा, आवा। छेदी काका, लेटरिन ले आवा हो, लेटरिन। जा यार बनवारी, तुहूँ सुबेरे सुबेरे गंदी चीज के नाम लेता है। थी, मुँह खराब कर दिया यार, एकदम दिमाग खराब कर दिया तू तो सुबेरे सुबह। लेटरिन फेटरिन के यार नाम लेके तू तो। अरे बुढ़ाऊ, हम लेटरिन तुहें खाए के नाय कहत हई सारे, लेटरिन के पैसा आए बा सारे, लेटरिन बनवावे वाली। शौचालय सारे बुढ़ाऊ, शौचालय के योजना पास होइ गया बा अपने गाँव में। अरे यार बनवारी फुरे हो, अरे राजे नेक काम देरी, नेकी हो पूछ पूछ। दे दिया यार बनवारी दुइ चार लेटरिन यार हमहू क दे दिया। सारे बुढ़ाऊ, हम यहाँ खैरात नहीं बाँटत हई जाने, इनका चार ठी सरऊ लेटरिन दे देई। सारे बुढ़ऊ, अगर लेटरिन चाही तुहें तो पहिले 5000 रुपया लाए के हियाँ जमा करा हमरे लगे जाने। ओकरे बाद में सारे तोहार हम फार्म भरब और नाव भेजब हम बीडीओ के लगे, तब जाके सारे पैसा पास होए, तब सारे अकाउंट में तोहरे आए 12,000 रुपया जाने। अरे यार बनवारी, अरे भाई तू हमसे पैसा लेबा यार, बुजुर्ग आदमी देखत हा, हगई मूतम यार, बुढ़ौती बेरा दिक्कत होत है। अरे यार बुढ़ऊ काका होई हम यार तोहार, हमसे पैसा लेबा तू राजू। अरे यार बनवारी, कितना सपोर्ट के रहेन यार चुनाव में तोहार भाई, तोहरे साथे दिन दुपहरिया जब कहा तू वोट मांगे यार गएन, जवन कहा तवन करेन यार। अब तो हमहू से यार पैसा लेब्या। अरे बुढ़ऊ, जवन पैसवा हम खर्चा कहे है सब चुनौवा में, ओका कहाँ से निखारब आए? यह जवन योजना फेजना है, वही से तो निखारब कि हुआँ हम भीख मांगे जाब। देखा बुढ़ऊ, अगर तुहें लेटरिन चाही तो पहिले पैसा लाके जमा करे जाने, बात व्यवहार हियाँ ना चले। बाप बड़ा न भैया, सबसे बड़ा रुपया जाने, पैसा फेंका तो तमाशा देख्या। अरे यार बनवारी बेटवा, इतना रुपया कहाँ बा हमरे? सारे झूठ बोले तू, हैं बुढ़ऊ, झूठ बोले तू सारे। अरे प्रधान हई हम सारे, सब तोहार कुंडली निखरवाएन हम। अरे पेंशन का पैसा आवत तोहार, और खेते वाला पैसा आवत सारे 2000 रुपया। हमें सब पता बा सारे तोहार। अरे बेटवा, वो पेंशनिया के पैसवा यार पतोहिया के दे दी थी यार, खर्चा पानी के ताईं। बुढ़ऊ, जब पैसा पतोहिया के देबे, तो जा सारे पतोहिया से कहा हगावे, मोतावे, शौचावे तुहें, सारे लेटरिन न देब तुहें। अरे बनवारी भैया, बनवारी भैया, अरे कहाँ है हो? अरे, ई पुतैया सार के चिल्लात आवत बा हो? गौवा में कुछ होई तो नाहीं गा हो? आग वाग तो नाहीं लाग गा हो गौवा में? अरे बनवारी भैया, बनवारी भैया। का वाय रे पुतैया, सारे मार गिद्ध गोहार लगाए है। त सारे पुतैया, इतना जरूरी बात करत रहे हम बनवारी से, आए सारे। अरे बनवारी भैया, सुनत हई कि लेटरिन आइ गे बा हो। बनवारी भैया यार, हमहू के लेटरिन दे दिया यार। पिछली दइया यार, लिस्टिया नौवा लिखवाए रहन, हाँ, पता लाग बा कि हमरो नौवा आइ गे बा लेटरिन में। बनवारी भैया यार, लेटरिन दे दिया हमें। सारे पुतैया, तहका लेटरिन चाही तो सारे सबेरे आए बिहान तय। सारे हगब लेटरिन तो सारे ले लिहर। अरे बनवारी, हम वो वाली लेटरिन के बात नहीं करत हई राजू, ये शौचालय वाला स्कीमिया जौन बा, ओके हम बात करत हई। का बे पुतैया, तहसे कौन बताइस रे कि लेटरिन के पैसा आइ बा? अरे भैया, वो बगलिया वाले गाँव में ना, एक जने हमार मित्र हुए तो उनके आइ गा पैसा, तो वह हम कहन कि अपने गाँव में आइ गा होए। बनवारी भैया जिंदाबाद रे, कहाँ है आप बनवारी भैया? बनवारी पांड़े जिंदाबाद, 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 बनवारी प्रधान जिंदाबाद। अबे सारे सुखिया, सारे तहिका कौन भूत सारे चढ़ गया? सारे प्रचार में तो सारे तहसे आवाज नहीं निकल रही, सारे मिर्गी पकड़ लिया रही तहिका। जब नारा लगावे कहत रहे सारे तो तहसे आवाज नहीं निकल रही, और अब सारे चिल्लात हा तू, ऐसा ये सब सारे। अरे बनवारी भैया यार, हमार लेटरिन के पैसा आई गवा हो। हाँ सारे, ऐसे आई जाए पैसा, सरकार चूतिया बा ना। मूर्ख हई, हमार कौनो वैल्यूए नहीं ना। ना सारे प्रधान हम ई गाँव के, बिना हमरे दस्तखत के है सारे तोन्हन के अकाउंट में सारे पैसा थोरवाई जाए इसे। अरे प्रधान होई हम, बनवारी पांड़े नाम है हमार। जेका जेका सारे लेटरिन चाही, पहिले 5000 रुपया सारे लाइके हमरे लगे जमा करा। ओकरी बाद में सारे हम दस्तखत करब जाने, ऐसे नहीं सारे। एक हाथे पैसा दिया और दूसरे हाथे में लेटरिन लिया जाने। अबे यार बनवारी भैया, इतना पैसा हम कहाँ से कमाए के लाई हो? अरे बनवारी बेटवा यार, इतना पैसा कहाँ से लावा जाए हमरे सब? अब सारे चाही जहाँ से लावा, हमसे ओसे नहीं मतलब बा। मजूरी कई के लावा चाही जौन कई के, हमें बस पैसा चाही बस। ना फ्री वाला लेटरिन चाही तो सुबेरे आया सारे हगब ले लिहा। ये चुलबुला पापा रुका। का बारे मटकी? का थाई के रहन का कब लेटरिन फेटिंग के पैसा वैसा कब दिहा ना? 1 रुपया इन्हन के अकाउंट में ना जाए चाही, जान लिहा। हाँ? जितना पैसा आए हुए लेटरिन वेटरिन के सब हमारे खाता पहले भेजवावा। और जितना हमारे गाना गुल्ले सब गिरा रखे हैं, जाए को छुआ के लावा। और हमारी तो एक ठीक नवा मटर माला कढ़ा के लाया। हाँ?